बेटवा। हाँ काका। हमार दवइया लाइ दिया। अरे, एक महीना का दवा रखी है काका। एक महीना का? हाँ। बेटवा, सुना। हाँ काका। कहत ही बजार उजार जाइत है ना, तोरे अम्मा कहत ही जाए के सब्जी उब्जी लेहे आवा, तो झोला लादे लादे हमार हाथ वाथ पिराए लागत बहुत। और 5 किलो सब्जी होइ जात, एक ठो साइकिल लाइ देते बेटवा। साइकिल? हाँ। ठीक, ठीक। काका। हाँ। ले, जो साइकिलिया कहे रहे हा, मोटरसाइकिल लिया। अब ऐसे सब्जी लावे जाया, ठीक है? मोटरसाइकिल से। अभी मजा आएगा ना भिड़ू। बेटवा। हाँ काका। तुसे हम एक बात कहवइया रहे। बतावा। तुहें एक साल से हम देखत ही, तोहरे जिंदगी में ना कौनो दुख है, ना कौनो कठिनाई है, ना कौनो परेशानी है। हमें लागत बेटवा तू गलत रास्ता चला गा है। अरे ऐसा कुछ नहीं ना काका। अरे नाही बेटवा, तू हमरे खून या, तूसे कहिन बतावा दवाई लावे, तू बतावा एक महीना के लायक दवाई धइ देहा। तूसे कहिन साइकिल लावे का, तू बतावा 1 लाख के लायक गाड़ी धइ देहा। एके मतलब है तू कहूँ हराम के कमाई करता है बेटवा। ऐसा कुछ नहीं है काका। अरे बेटवा, हमें सब पता है, तू आपन ई हराम के कमाई लिया, तू ना कहूँ नौकरी करता है, ना कौनो धंधा करता है, तो पैसा आवत कहाँ से है? बेटवा, हमें ना बतावा, जितना करता है हमें सब पता है। तू आपन पैसा अपने लगे रखा, हमें हराम के ना चाही, रखा।